चटकीला बहिनी, ई कवन मशीन आटे? ई तो एक्कै दाई मा आधा खेतवा साफ कइ दियत बिया काटि के। अरे बहिनी, कटतै नाई, नाई लागे दाई उठत बाटे। एक ओरी गोहूँ बटुर जात बा, एक ओरी भूसा बटुर जात बा। अरे मोरी माई हो, यही लागे दाई उठत बा। अरे बहिनी, ई तो बड़ी बढ़िया मशीन बा तब तो। और का अम्मा, मशीनिया तो ठीक हइये बाटे। हर साल जानत हयू, बड़ी गति होइ जाती रही। चली मनई हेरी, मनई हेर हेर लाई तब गोहूँ कटवावत रहन, फिर ढोआवे ताई मनई हेरी, फिर गोहूँ दमावे ताई मनई हेरी, आ जल्दी से ट्रैक्टर मिलता ही नाई रहा। ट्रैक्टर के चक्कर में कहियो कहियो गोहूँ भीज जाता रहा। हाँ बहिनी, इकट्ठे सबके कटत है, इकट्ठे दावे क होइ जात है, वही से ट्रैक्टरवे नाई मिलते। सही कहत है अम्मा, यही कुल के झंझट के मारा अब की हम बढ़िया अपने नैहरे से मशीन मंगवाई ले है। हमरे सबके खिया यही से कटत है। अब इकट्ठे काटी उठे, इकट्ठे दाए उठे, न कौनो काटे के झंझट, न दावे के झंझट, है नहीं तो, और न ढोवे के झंझट। अरे बहिनी, हमार तो बड़ी दूरी दूरी खेत बाटे, हमार पतोहिया ढोवत ढोवत बहुत थक जात हिन। हमहू यही मशीनिया से कटवाई ली का? और का अम्मा, मशीनिया आए है यही बा, यही लागे हमारो काटा दावा जात बा, यही लागे तुहू आपन कटवाई दवाई लिया, छुट्टी मिल जाए। और का बनवारी के माई, कटाई लिया जानियो, पतोहिया के तिनची आराम दे दिया। आ चुप रह तू बहिनी, कवन लड़िया ढकेलती हैं हमार पतोहिया, दिन भर आराम करत हिन। ये कटिया पिटिया में भले जवन थोड़ बहुत मेहनत कई दिए, बाकी दिन रात सौतिन तो रहत हिन, बनाई लिए, खाई लिए, नहाई लिए, टीक टाक लिए, बस दिन भर उहे बिस्तर, दिन भर उहे बेड तुरी हैं, अब की तो दिन भर उहे मोबाइल चलाई हैं। अरे बनवारी के माई, सुनत हई अब की तोहरे पटीदरवा में बियाह परा बाटे यही महीनवा मा, तो जल्दी काटी दाई लिए, तो उन्हें छुट्टी पाई जा ना। नहीं, वहरी पटीदारे खिया बाराती आए, और वहरी तोहरे गोहूँ काटी दाई जाए। उहाँ उहाँ दाई जात त केतना गर्दा उड़त है। जल्दी जल्दी सब जने काटी दाई लिया, ताकि वहरी जगह बियाह हुआ रहे, तब अच्छे से पार होई जाए। हाँ, वहरी पटीदरवा में बियाह त हइये बाटे, वही के मारे हमहू सोचत है कि मशीनिया आया बा तोहरे खिया, लावा हमहू यही से कटवाई ली। वैसे हे चटकीला बहिनी, कई रुपया लागत ही बा ई मशीनिया से कटावे दवावे में? कहाँ ज्यादा लागत बा अम्मा? हमार 3 बीघा खेत बा, 3 बीघा खेत 3000 लाग बाटे। काटी उठत बा, दाई उठत बा, भूसा अउ उहे गोहूँ आपन ढोए ढोए लेके जाए के बा बस। 3000? तब का अम्मा, अब्बे वैसे गोहूँ दमाए जात रहा, तबो 3 बीघा तो 1,500-2 हजार तो पड़िन जाती रही ही। तो वैसे अच्छा बा, 1000 और लगाए के साथे साथे काटी उठत बा, दाई उठत बा, ठीक है बाई ना। अब्बे गोहूँ कटाऊ मजूर लगाए के, तो वनहु तो बहिनी एक दिन के 200-250 रुपया दिए के परे। कुल जोड़े जाड़े बहिनी वतने बैठे, जानियो। अरे बहिनी, तब्बो बहुत ज्यादा बा, 3000 रुपया कटाई दवाई में लगावे, ऐसे भले अपने काटी लिए, कम से कम 3000 बची तब जाए। 1000 दई के दवाई लिए, 2000 साफे साफ बची जाए। अरे नाही बनवारी के माई, खाली तोहरे सोचे के अंतर बाटे। अब इकट्ठा काट उठे, इकट्ठा डाय उठे, जान ले बहुत बढ़िया हुए। ना यही मौसम बहुत खराब बा अब की, यही काटे पीट दावे के चक्कर में रहबू तो बहुत बवाल होई जाए, जानियो। हम तो कहत हई मशीन आए बा, ई लागे तुहू कटाई दवाई लिए छुट्टी पावा। नाही बहिनी, हमरे एतनी रुपया ना अफरादी बाटे तोहरे सबकी खान कि चली हम रुपया फूंकी। जब मशीनी से कटाई दवाई लिए बहिनी, तो हमार तीनों पतोहिए कहिया कामे अइहैं, का करिहैं वनहन? खाली घर में बैठ बैठ खइहैं और दुदुअइहैं। चलत हई यही लागे खदियारा तीनों जनी का हंसिया लइ ले, जाए जाए गोहूँ काटे। आए आए। अच्छा तो ठीक बा अम्मा, जब तुमका अपने पतोहियन से कटवावे बा तो जा फिर कटवाई लिया। हम तो भाई मशीन से कटाई दवाई लिए थी, छुट्टी पाई जात है। चटकीलियो नहीं के। इनकी खान हमरे रुपया अफरादी बाटे। ये है अकेले है बहिनी, एक मुल्ला का बनावे का खाए का। अकेला पुना है, बूढ़ा बूढ़ा हुआ है, दुइ ठो लड़िका है, कौन खर्चे बा इनके? तो चाहे मशीनी से दवावे, चाहे हेलीकॉप्टर से दवावे। हमरे बहिनी इतना खाइए परिवार बाय, तीन बेटवा, तीन पतोह, सबके इतना मिला कुल नाती पोता, दुनिया भर का खर्चा बा बहिनी, तो हमका हिसाब से न करे के परे। जब इतना कुल मिला बैठे बैठे खाती हैं, त का टहल न कराउबे बहिनी, वैसे बैठे बैठे खाली खवाऊ। मशीन से कटाई दवाई दिए बहिनी, तब तक वनहन और सुकुवारी होई जाई हैं और आराम से परी रही हैं घर हिन में। चलत हई हंसिया लइला खदियारा, कटवाऊ गोहूँ, है ना? देखत हई अम्मा, पगलाए गए हैं, 3000 में दई के बढ़िया कटाई दवाई लेती, छुट्टी पाई जाती। अरे का करबू दुलहिन, कुछ मनई ऐसन हुआ थी ना कि चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए। अरे मोरी बहिनी, सबेरे से यही रसोइया में नधे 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 बहिनी एकदम हमार करिहाव ऐंठ गए। अबहीं जब बिछौना तिनची पारेन तब जाए के आराम मिला। वही दुइ जनी है बहिनी, हमरे दूनो बड़की जेठान, बड़की जनी और मझिलकी जनी, उनके सबका बहिनी घर में कुछ करे के न कहा। भिनौखा भवा नाय बहिनी, तुरंता निकल लई है। दतुन करिहैं, मंजन करिहैं, और नाश्ता, चाय पी। जइहैं, चाहे खेते में टहली रहे, चाहे ना रहे, तुरंत घर से बहरे जाए, चाहे बहिनी दीदी से बतलावे करिहैं, लेकिन घरे ना रुक सकतीन बहिनी कि कुछ कराई धराई लिए। राती वाला बर्तन तब अकेले मांजी धोई, दिन वाला बर्तन तब अकेले मांजी धोई, पूरा घर दुआर बहारी बहिनी, दिन भर में तीन चार दाईं पोछा मारी, रसोइया साफ करी, सबके कपड़ा लत्ता धोई। अब हमहू नियम बनाई लेब, आपन कपड़ा धोई लेब, अपने लड़िकन के धोई लेब, अपने मनसेधू के धोई देब, मन कहे तो बूढ़ा के धोई देब, ना वनहू के ना धोउब। का उनका बड़की पतोहिया ना उनके धोई सकत, उनके मझिल की पतोहिया ना उनके कपड़ा धोई सकत? हमरे ठेका लिखा बाटे, हम सबका कपड़ा धोई? केहू का कपड़ा ना धोउब अब, खाली आपन धोई लिया कर, अपने लड़िका के, अपने मनसेधू के बस। बाकी चाहे धोवत जाए, चाहे वैसे पहिरत जाए, हमसे मतलब नाई ने। ए नहीं तो एकदम से नौकरानी बनाई ले हैं बहिनी, भिनौखा भावा ना कि खाए खाए टन्न होई जइहैं, ओकरे बाद निकल लेइहैं। चाह पी के, चाह पीहैं तब सब छिछिया छिछिया भाग जइहैं, फिर चाही वाला बर्तन धोई, नाश्ता करिहैं तब सब खाए खाए छिछिया छिछिया भाग जइहैं घर मसलाई के दुआरे ले। चली सब बटुअरी, फिर मांजी धोई, तो दोपहरिया वाला खाना बनाई, फिर सब अइहैं, फिर खाए लेइहैं, खाए खाए अपने अपने बिछौना पारी जइहैं। सब मजे से आराम करें, हम चली मांजी धोई। संझा होए तो संझा को हमार उहे कारोबार बा हमार। सबका के दहरे छिछिया छिछिया चला जइहैं, चला सबका बर्तन मांजब, तब फिर वही लागे साग सब्जी काटब, तब खाना बनाउब, तब सबका खवाउब, तब सब सोइहैं, तब जाके हम बर्तन वर्तन मांज के तब सोउब। खाली कहे ताई बा बहिनी कि खाली घरहिन में करती हैं, घरहिन में करती हैं, लेकिन घर में केतना काम रहत है ना, जे करत उहे जानत है। बल्कु बहिनी हम तो कही ना कि बहरवे चला जाए तो ठीक बा, आराम से एक टहल कइ लिया दिन भर फुर्सत। अब बोलल गए है बहिनी आज उठब ना, अब अइहैं सब जनी खेते से तो कहि दिया हाथ गोड़ धोए धोए अपन अपन परस लिया, अपन अपन खा, हमहू तिनची आराम करे दिया। हमहू मशीन नाई होइ गए है कि टापिंग मशीन होइ गई, टिप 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 दिया जाबा, आ हम दिन भर नाचा करबे। ए बहिनी, अपने हक की ताई अपना खुद लड़े के परे, ना के सोचे वोचे वाला बाय ना हमरे बारे में। जेतना करब बहिनी, ओतना टहल कराई है ये सब जनी, अब हम जान गए। चाहे जे गोहराए बहिनी, हम उठब ना। जब तक 1-2 घंटा आराम कर न लिए बहिनी, तब तक उठब ना। एम हम बीमार होइ जात है बहिनी, हमरे कमजोरी होइ जात बा, हमार बीपी लो होइ जात बाटे खटत खटत। अरे मोरी मैया, हम ये न कहीं नानी के देखा बहिनी, दिना में मारी एकदम घोड़ा बियाज के सोवती हैं। दखिनाही, ए दखिनाही, आई गयू बूढ़ा, आई गयू। 5 मिनट ना आए बहिनी हमका बिछौना परत, अब बूढ़ा आके फाटी परी। का जानी कहाँ से देखत रही बहिनी, आके उठावे लगी हमका। सुनत है कि ना सुनत है रे दखिनाही? हाँ? इहो कौनो सोवे के टेम हुए? मने हुआ देखा, कटिया के दिन चलत बाटे, मनई माधव माध टहल करत बा, सरसों काटत बा, गोहूँ काटत बा, यही मनई 1 मिनट बैठत नाई ना। आ तोहरे सब जनी ताई जेठ बैसाख नेवधे हयू, ओलर ओलर सोवती हयू। उठती हयू कि ना उठती हयू? कि लगाई दुई दबका तबे उठबू? बहुत तू दबका लगावत हू बूढ़ा। ई बतावा, दिनब जब हम घरहिन में भिरान रही थी, घरहिन के टहलिए से नाई पार पाई, त का हम जाबे हुआँ गोहूँ काटे? काहे ना जाबू काटे? मने कटिया के दिन बाटे, का हुआँ एक दुई मनई से कटिया हुआ था? सब जने जुट के काट जाए लिया, छुट्टी मिली जाए कि यही घर में बैठे काम चले। त ठीक बा बूढ़ा, अगर हम गोहूँ काटे जाब त हम घर का काम ना करब, यक्का हम बताए दिया थई। हाँ, नाई सोचा कि चले दखिनाही गोहूँ कटावे, सरसइयो कटावे, तब के आके घर खाना वो बनावे, चूल्हियो फूंकाए, फलानी चूल्ह फूंकाए ना जाइए, हमें का बा, हमहू मजा बाटे। चलब, सबके साथे जाबे आराम से, जेतना देर सब जनी कटी हो, ओतना देर हमहू काटब, तब के आके हमहू बैठब घरे। चूल्हा चौका डाँड़े ना जाब। चूल्हा चौका डाँड़े ना जा जाबू, त का खा जाबू? गोहूँ काटे जाबू, खाना पीना छोड़ दिए जाबू का? खाबू पीबू ना? काहे के मारत कहत हई बूढ़ा, जब हम घरा खानवा बनावत हई, त का करे हम गोहूँ सरसों काटे जाई? आखिर जब हम घरा खानवा बनावत हई, चूल्हा चौका देखत हई, बर्तन सर्तन माजत हई, और घर दुआर बहारत झारत हई, तो अपन उनके दू जनी से कह दिया जाए, जाए काटे। अरे वनहन दोनों जन के चक्कर में रहब दुलहिन, तब गहुआ सब भीज जाए, सरी जाए वही खेतवा में। वनहन जइहें अपने मस्तानी चाल, आराम से जइहें, दू दू पहटा कटिहें, फिर भाग जइहें, फिर दूसरे दिन जइहें, फिर भाग जइहें। आधा तो गहुआ उड़ी जाए, वनहन के चक्कर में रहत। सोचत है सब जने जुट के इकट्ठा काट लिया हाली हाली, इकट्ठा दाए उठे, छुट्टी मिल जाए तब अपन बनावा खा, जेतना घर में बनावे खाए खुए। हाँ तो जा उनके दोनों जनी से कहा, वही सब निकले, फिर हमहू चली जाब, कटाई दिया भाई। लेकिन हम घरे खाना ना बनाउब, हमरे सब जब गोहूँ काटब, तू घरे खाना बनायू। अरे, अब बुढ़ाई दाई चली हम तीन तीन पतोहू के रहते खाना बनाई। त नाई करे के बा बूढ़ा, त चुपाई मार के मनई लगवाई लिया, आ ना मशीनी से कटाई दवाई लिया। ज्यादा फाई फाई ना करा, जानी कि नाई? तू सोचा तू पैसवा बची जाए, हमार कमवा होई जाए, आ हमका कुछ करायू के ना पड़े, त यह सताव ना हुआ ये। 2-2.5 हजार खर्चा करा, मशीन चली बाटे, बलाई आई के मशीन से कटाई लिया, दवाई लिया, छुट्टी। कवन जरूरी बाटे दुनिया भर के झमेला पाले का? हाँ, हाँ, पैसवा धरे है ना, कमात हइये है, तब कटाई लेबे करबे। चुप मार के चला, सब जनी काटत जा, हम खाना बनाउब। हाँ? चला फिर ठीक बाटे, जब खाना बनाउबू तो हम जाब काटे गोहूँ, लेकिन पहिले जा उनके दुनो जनी से कहा, सब जनी दुनो जनी निकरे, तब हमहू निकरब। ठीक बा, जात हई कहब, कहिए ना कहबे, कभी ना काटे चले, चले काटे सब जनी, आजे से शुरू करे के बाटे। ये समय नाई ना, मौसम का कौनो भरोसा नाई ना, कब गड़बड़ाई जाए। के घर के मनइन के देखत हई, केहू घरे रुकत नाई ना, ऐसे ही सब वही खेतन में एकदम तन मन लगाई के एकदम जुटा है कटिया पिटिया करे। हमरे घर के मनइन के पता ही नाई ना, सब यही घर ही में घुस रहा है। अबहीं हम ओइ दिना गए रहन खेतवा, गोहुँ डठवा कुल हरियरई बाटे, कहीं हरियरई गोहुँ कटवाए डरई है बूढ़ा। आ हमें का बा बहिनी, हरियर हुए चाहे झूर हुए, जब बूढ़ा कहती है काटे का, तो सबके साथे साथे हमहू जाब वही काटब। हाँ, नहीं तो कम से कम चूल्हा चौका से छुट्टी मिले कुछ दिन। सही कहत है बहिनी, राम जाने रोजे रोज खाना बनात बनात जियरा एकदम अतकाए जात है। ये मन कहत ना कहियो कहियो चूल्हा उल्हा फोर के आ जाए वाला जाए, कह दी कि आज चूल्हा फूटी गया, आज खाना न बने। लेकिन बहिनी, चार ठो लड़िका है हमार, जियरे खाई लिया थे, उन्हने से हार जाई थी, नहीं तो चुपाई मार के परी रही। आ होए बहिनी, चलत हई आराम करब। अब्बे जब वही दुइ जनी निकरी हैं, तब्बे हमहू जाबे। हाँ, हमरे नय गर्जी बाटे, चलब हम अकेले जाब काटब पहिले। ए चटकोर निमोना खाना संभाल के, ये चटकोर निमोना खाना संभाल के। हल्दी भी डाला इसमें, मिर्ची भी डाला है, धनिया भी डाला हमने, धनिया भी डाला हमने नीचे उतार के। हल्दी भी डाला हमने, मिर्ची भी डाला है, धनिया को डाला हमने नीचे उतार के। ये चटकोर निमोना खाना संभाल के। ससुर लड़े हैं हमसे सासू की ओर से, ससुर लड़े हैं हमसे सासू की ओर से, जेठनी लड़े हैं हमसे तीखी बोली बोल के, जेठनी लड़े हैं हमसे तीखी बोली बोल के। ये चटकोर निमोना खाना संभाल के। यह देखा मोटकऊ का, जब देखा तब एक थरिया लइके बैठी रही है खाए। का अम्मा, कुछ कही हूँ का? कहत है मोटका, 24 घंटा खाली खाइन का ध्यान रहत है कि टहलिया वहलिया करे कुछ ध्यान रहत है? देख लिहू बूढ़ा, देख लिहू हमका खात। मने दिन भर हम चाहे जेतना टहल करी, चाहे दिन भर हम मरती रही टहली में, त तुहैं नाहीं देखाई पड़ते। लेकिन जैसे हम थरिया परस के बैठी थी खाए, तैसे तू आए के फाट पड़त हू। तुमका लागत है कि दिन भर हम खातिन रही थी? सबेरे से भाई एक्को दाईं मुँह में अन्न नाहीं गवा बाटे। सबेरे से भाई पहली दाईं खात है। कहा कहू मोटका, सबेरे से भाई एक्कै दाईं खात हऊ, और जवन तबहिने सबेरे हमरे साथवा खाई हू सब्जिया रोटिया, कचुलुइया जवन खाई हू एक कटोरा, एक लोटा जवन चइहा पी हू, एक पैकेट पाव रोटिया जवन खाई हू, त उ सब नाश्ता रहा बूढ़ा, खाना थोड़ा रहा, ओकर खाना में गिनती हुआ थे। आही रे मोरी मैया रे मैया, 15-20 रोटी सब्जी खाई थी मोटकी, आ कहत बिया उ नाश्ता में गिनती हुआ थे। का जानी कहाँ खाती मोटकी, का जानी कहाँ एकरे अमाई जात है। इतनी जल्दी एकरे भूखी लागी जात। तब्बे हम दुबराई जात है बूढ़ा, तब्बे, तब्बे त कही कि केकर नजर हमरे लाग गए बा। हम ना जानते हैं तुहिन हमरे नजर लगावती है। मने जेतना हम खाई थी ना, उतना तू हहर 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 कुल निकाल लेती है। तब्बे हमरे माँ सुनाई चढ़ती बाटे, केतना दुबराई गए नहीं सही थी। अनहन बीचे गए रहन हुआ कोटेदार खिया तौले रहन, 85 किलो रहन, 85 किलो। अब मौके पे 1 कुंटल से ज्यादा होइ गए है। बतावा, केतना हमार वजन घटी गवा तोरी जाती। मने कोहा मोटका, 85 किलो से 1 कुंटल होइ गई, तुहे अबहीं कमाई बाटे, अबहीं तू दुबराई जाती है। तो और का, घटत तो है ही बूढ़ा। आ ऐसे तोहार बोली भाषा रहे ना, तब एक आध महीना बाद 1.5 कुंटल होइ जाबे। हाँ, 1.5 कुंटल होइ जाओ मोटका, चाहे 5 कुंटल का होइ जा, ओसे हमसे मतलब नाहीं ना। हमरे घर का टहल हुए चाही बस, चाहे मोटा और चाहे पतरा। अब कवन टहल पिछड़ी बा बूढ़ा, बतावा? सरसों कटाई दिहन, सरसों दवाई दिहन, धनिया कटाई के पिटाई दिहन, आलू खोदाई के धराई दिहन, जमा करवाई दिहन। अब कवन टहल पिछड़ी बा? गोहुआ न काटे मोटका, रोटिया न खाबू का? अरे तो बूढ़ा, वही गोहुआ हरियर आई बाटे, हरियर गोहुआ जाई काटे दी। हरियर बाटे, देखत हई सबका एकदम माधा माध काटत है, सब काटत है, दावत है, सबका तैयार है बा, अबहीं इनका हरियर बा। अबहीं देख के आवत है खेते में, एकदम सब करकराई गवा गोहूँ। करकराई नाहीं, परपराई गवा बाटे। रोज हम खेतवा जाई त रोज देखी थी, हमें नाहीं देखात बा, तुहे ज्यादा देखात बा बूढ़ा। नाहीं, रहाई दिया, जब पानी बरसे और बरस के बह जाए गोहूँ वहूँ, सड़ जाए वही में, तब वही लागे काटियो। जैसे हम खाए बैठी थी, तैसे तोहरे टहल माता चल के गोहूँ काटा यही लागे। हे बूढ़ा, एका दुनिया जानत बिया, फलानी खाए के बाद मा कहूँ हिलतिन ना। जब तक फलानी 1 घंटा सोए न लइहे, तब तक कहूँ जइहे ना। हाँ, हम खाए के आधा 1 घंटा आराम करब, तब गोहूँ काटे जाब। सोवा मटका सोवा, खाए खाए यही घर में सोवा, आ गोहूँ सोहूँ सब वहीं सरे दिया, सरे दिया, रहे दिया काटे का। रहे दी, ना खाई बूढ़ा, बहाई दी थरियावा, यही लागी है। का बताई बहिनी, आजकल के पतोहुन का ज्यादा बलबा बेकार बाटे, एकदम कपारे पे चढ़ जात। अच्छा ठीक बा मटका, खाती है तो खाई लिया, आराम से खाई लिया, आधा घंटा आराम कर लिया, ओकरे बाद हंसिया वसिया लेके अपन खेते पहुंचा। अच्छा बूढ़ा ई बतावा, हम खाना खाए बैठी है, तू आके हमरे जीव का लागी है, खाली हमहिन तुहे देखाई थी घरा मा, छोटका नाय देखातिन, मझिला नाय देखातिन? अरे मटका वनहु सबका जात है कहब, तू ही अकेला ना कटबू, वनहु कटवइहैं। हाँ तो जा, जा पहिले वनके सबका कहा बूढ़ा, हर साल हमहिन ना अगुआबे। अरे तोहरे सब जनी ना खाली है मसन मचूर है, उनका कहत कहिए उनसे जा कहा, उनका कहत कहिए उनसे जा कहा। अच्छा हम जात है मटका खाए पी के, आ तिनची तियरज कई के हंसियावा लइके आयो, जात है वनहु दोनों जनी, छोटका से कह के आवत है, वही तैयार है, आ जाई मझिला से कह दी। बूढ़ा टूढ़ा नाही त हमरे जीव का लगी है, जब लगी है तब, और केहू ना देखात, हमहिन देखाई थी इनका। कौनो टहल करे के पहिले हमरे पाछे परी है। मऊ चलत है, खूब खाई लिया बा, अघाई के 1 घंटा 2 घंटा सोब तब वही लागे जाब, गोहूँ फोहूँ काटे। हमरे नाय गर्जी बा, हमही नाय खाई थी चार थरिया। बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, ये बिंदिया सिंदूर कजरा अच्छा नहीं लगता, ये बिंदिया सिंदूर कजरा अच्छा नहीं लगता। यह देखा, इनका देसवा के यही आके। सबले ज्यादा तो उड़नबाज यही हैं बहिनी। इनका तो दिन भर मेकअप ही नाहीं खतम हुआ। कहो ए फूलमती ए, दिन भर यहाँ मेकअप होए कि औरो कौनो टहली होए? क्या हुआ माँ जी, कुछ बोल रही हैं क्या? मने हो देखा, कहूँ हम पागल वागल देखात हई का? कब से भूकत हई पकड़ पकड़। अरे माँ जी, मैंने ध्यान नहीं दिया, कब आप आ गई और क्या बोल रही थी। हाँ, तब सुनत ही ना, तो ध्यान से सुना। ये मेकअप वेकअप धरा साइड में, अब हंसिया उठावा, चला गोहूँ काटा। बहुत दिन सलिया भा मेकअप की, अब चल के तिनची टहल कर लिया। What? मैं गेहूँ काटूं? टाट न फाट। हैं? तू ना कटबू तो गँउवा वाले कटिहैं? खाते हो तोहरे सब जनी तो गँउवा वाले से कटाउब, हाँ? अरे माँ जी, इतनी महंगी महंगी क्रीम मैं लगाती हूँ, इतना मैं फेशियल करवाती हूँ हर महीने ब्यूटी पार्लर में जाके, तो मैं इतनी धूप में गेहूँ काटने जाऊंगी? अच्छा, मने तू ब्यूटी पार्लर में मेकअप करावे जात हो तो तू गोहूँ ना कटबू? नहीं जाऊंगी माँ जी, इतना महंगा महंगा फेशियल करवाई हूँ, धूप में सारा मेरा मेकअप खराब हो जाएगा, मेरा सारा फेशियल खराब हो जाएगा, मेरा सारा पैसा बर्बाद हो जाएगा। आ कितना फैशन वही देखबू, आ कितना पेटवा भरबू। हाँ, ई गाँव हुए, शहर ना हुए कि बैठे बैठे खाए के मिले। हियाँ करे के पड़े खेते में, घर से लइके बहिरे ले, तब खाए के पउबू। मैं नहीं जाऊंगी माँ जी गेहूं वहूं काटने, मेरी ब्यूटी खराब हो जाएगी। तोहार ब्यूटी खराब हो चाहे ब्यूटी खराब हो, वैसे हमसे मतलब नहीं ना। चुप्पे चाप हंसिया उठावा, चल के गेहूं काटा। हैं? अगर छोटका ना गई गेहूं काटे अम्मा, तो हम कतई ना जाब गेहूं काटे, पहिले बताई देत है। इनका ब्यूटी खराब होए तो हमार ब्यूटी ना खराब होए, इनसे खराबी है का हम? हाँ, और नहीं तो का, हमहू ना जाबे। सबके घाम लागत का हमरे घाम नाई लागत? हमरे घाम लागत, हमरे बीमारी पकड़ ले, हमार तबीयत खराब हो जात, केहू सुई दवाई हमार ना कराए। जैसे सब खाए बैठ के वैसे हमहू खाबे। देखत है दुलहिन, देखत है, अगर तू ना जाबू तो एनहन तोहरे है में से मरी जइहैं, पटियाइतिन में मरी जइहैं। अरे तो सबके घाम लागत है, तो सबके ब्यूटी खराब हो जात बा, तो दिन में ना काटा, अंजोरिया रात बा ऐसे ही चल के रात में काटा, रात में काट के वलार दिया। हाँ अम्मा जी, ये बात तो बिल्कुल सही कही हो। क्या रात में भी गेहूं काटा जाता है? हाँ, और नहीं तो का, हमरे सब रात रात काटी थी। तब ठीक है अम्मा जी, मुझे बाबा का वही कुर्ता पैजामा दे देना, वही कुर्ता पैजामा पहन लूंगी और मुंह में दुपट्टा बांध लूंगी, हाथ में भी नहीं लगेगा, और एक दस्ताना पहन लूंगी, फिर मैं काट दूंगी गेहूं। तू दस्ताना पहिर के काटा बहिनी, चाहे मस्ताना पहिर के काटा, लेकिन हमार गेहूं काटा। ठीक है अम्मा जी, कोई दिक्कत नहीं, आज मैं जाऊंगी गेहूं कटवाने। बस मोटका, अब खुश भयू? जा हंसिया वसिया हेरा, रेतिया ही हंसिया टाड़ा धरा बा, उतार लिया। आ जा तीनों जनी अब संझा के निकल जायू और 8-9 बजे काट के चली आए। हे छोटकी, ला तिनची हमारा मेकअपवा कइ दे, ललिया वलिया लगाए दे, तब चला जाए गोहूँ काटे। हाँ जीजी, हमहू लगवाऊ, तिनची मेकअप वेकअप करे रहा जाए, तो गोहूँ काटम ज्यादा सही आए। हाँ हाँ, क्यों नहीं जीजी, बैठिए आप लोग, बैठिए, मैं मेकअप करती हूँ आप लोगों का, बैठिए। का बताई बहिनी, बुढ़िया के मारे नीक के मेकअपो नाय करे मिला। लावा पहिले नीक के मेकअप कइ ली, और चिप्स उप्स बैठ के खाए वाए लिया जाए आराम से, तब वही लागे गेहूं वहूं काटे। हाँ जीजी, सही कहत हऊ, हम तो लिपस्टिकियो नाय लगाए पाएन है, बुढ़िया जाती हाली हाली भाग के आए। लगा ले, लगा ले, नीक के मेकअप वेकअप कर ले, तब कटबे करे गेहूं, नहीं तो। और का जीजी, लिपस्टिक लगाई ली, काजल लगाई ली, सेंदूर लगाई ली, फेशियल कइ ली बढ़िया मुंह, तब वही लागे आराम से बिस्कुट उस्कुट खाए के तब काटा जाए। लगाइए जीजी, लगाइए, मैं शीशा पकड़ी हूँ, लगाइए। बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता। ओ ही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ये ना काई नानी लोगन का देखा बहिनी, कौनो खान खदियर के पठाइन डांटी गांस के कि जा गेहूं काटा, तब आय आय हियां खेतवा में बैठ बैठ मेकअप करती हैं। ओ देखा, एक थरिया चिप्स लइ ले आए हैं, बिस्कुट लइ ले आए हैं। अरे बहिनी, एनहन हियां मेकअप करिहैं, पेट भरिहैं, खइहैं पीहैं कि गेहूं काटिहैं? राम जाने बहिनी, सबका पतोह सुधर जइहैं, लेकिन हमार पतोह न सुधरिहैं। हाँ?